अरे हो ललका बहिनी, आज तोहरे बेटवा का छठी हुए बहिनी, हमरे सब जनी आए है खुशी मन से। तहार ननद गुठला बहिनी आई है काजर लगावे लइका के। अब बहिनी, तू तो मुँह लटकाए बैठी यहाँ। अरे ललका बहिनी, आज त खुशी मनावे के दिन आए, नाचे गावे के दिन आए, मुँह काहे लटकाए यहाँ हो बहिनी? अरे त काव करी बड़की जिज्जी, कवन खुशी मन से हम खुशी मनाई? हमारी बूढ़ा वही तले हमसे गुस्सानी है, कहती है कि काला कलूटा बेटवा भवा है इनके, काला कलूटा बेटवा पैदा भवा है, यमराज के बेटवा हुए पैदा भवा है, भूजा भांटा हुए, का जनी काव काव कहती है हमारे बूढ़ा हमारे बेटवन का, हमारे गदहरन का। कवन खुशी मनाई हम, तू ही बतावा बड़की जिज्जी। अब भगवान जवन दिहे तवन मिला बा, काव करी, मारी डारी का अपने बेटवनन का? अरे नाही हो ललका बहिनी, ई कवन बात करती है बहिनी? रुका बहन, तोहरे बूढ़ा का समझाई थी बहिनी, मुला ऐस बात ही ना करियो। हो ललका बहिनी, अरे मुसीबत के घड़ी सबका आवत हो बहिनी, मुला गलत कदम ना उठावे के चाही। जा बा तोहरे बूढ़ा का दिमाग हमरे से सही करी थी, टेंशन न लिया। रे या बूढ़ा। का बा मोटकऊ? ए बूढ़ा, अबहिले गुस्सानी है तू ललकी से? अरे अब ललकी के गेदारा करिया पैदा भए त हमार ललकी कौन गलती बा, आय? भगवान जवन देहे हैं तवने तो मिले। ए गुठला बहिनी, तू काहे ना समझौती अपने माई का? आ रह जा भौजी, समझाई थई। माई रे माई। का बा? ए ललका भौजी के लड़के करिया पैदा भा है, त एमा ललका जीजी के कौन गलती बा? बताओ माई, तही बताओ। अब भगवान जवन देहे तवने तो मिले। एक बात और बताई दी थई माई, अपने घरे में पहली पहली बार लड़के पैदा भवा है। एह की ताई हे माई, ज्यादा नखड़ा ना करो, तमाशा खड़ा ना कर, जाने माई, और खुशी खुशी मन से छठी मनावा। हमहू आए है काजर लगावे अपने घरे दुआरे से, खुशी मनावे आए है, जाने माई, तो फिर तमाशा ना करा। देखियो बूढ़ा, देखियो, तहार बिटिया केतना बढ़िया समझदारी वाली बात करती बा। आ तू ही का जानी का, कौने माटी के बनी यहाँ। जो पसीझी ना आवत या, कब से बेचारी ललकी चिरौरी करती बा, कालिन से बेचारी इतना मनावत दनावती बा तू है। मुला तू, ए बूढ़ा, हम कही थी, तहार नतियवे करिया है तो का भवा, करिया मनई नाई होते का? अरे शंकर भगवान तो करिए रहे हैं। अरे छटकीला बहिनी, छोड़ा शंकर भगवान के बात। अरे बूढ़ा, तोहरे जवन छोटका ना जाने यहाँ, छोटका बेटवा तहार, अरे माँ छोटकनू देवर, अनहो तो करिया कलूटा भूजा भांटा ऐसा है। काव करी, वनका काहे ना फेंक दियो बूढ़ा? तू उनका फेंक दे होती, करिया कलूटा भूजा भांटा रहे हैं। एकदम सही कहियो बड़की जीजी, एकदम सही कहियो। बोलते काहे ना बूढ़ा, काहे चुपाई मारे ले, मुँह बाए लखती यहाँ? बोला। देखती है माई, देखती है, सब भौजइये ठीक कहती है, जाने माई, तू ही गलती है यू। हाँ, अब एक तमाशा छोड़ा, आ खुशी मन से छठी मनावा हमरे भतीजा के। अरे रे नेगाओ लेब जाने माई, तोहू से लेब, आ भौजइयो लोग से लेब, हाँ। करिए रे नेग चाही। आय हाँ हो भैया बहिनी, लड़िका का बुआ हुई, त हमार त नेग चारा वाला पद बनबै करत है, हाँ। बढ़िया करिए रे नेग चारा लेबै करबै। उहा बहिनी, हमरे भौजी कहिया का नाई दू दू लड़िका भवा है, त डबल खुशी हुए बहिनी, डबल नेग लेबै, हाँ। अरे हमार गुठला बहिनी, तू चाहे डबल नेग लिया, चाहे लिया तिबल नेग, तुमका कुली देब हो बहिनी। अरे हमरे दुई दुई पोता आई गवा हैं, दादी बन गए हई हम, आ हमें नाई खुशी बा, हमें तो बहुत खुशी बाटे। अरे वाह माई वाह, अबही त तिनची नीक लाग माई, जब त दतवा निखारी के हंसे। अरे या हमार ललका पतोह, अरे बहिनी हमरे बात के बुरा ना माना हो। बूढ़ा के कामे हुए, कभो खुश हुए, कभो गुस्साए, कभो रिसियाए। अरे बहिनी, गलती होइ गई हमसे, माफ कइ दिया बहिनी। अब हम बहुत खुश है अपने पोते के देख के। अब बिहाने भंडारा करवाउब ललका बहिनी हम अपने पोता हुए के खुशी मा। अरे फुरे अम्मा फुरे। आहो ललका पतोह, हाँ। बही के नीक लाग बूढ़ा, बही के नीक लाग। ऐसे हंस के नाय बोली पावत रहू और पहिले। अरे चला कौनो बात ही नाय ना हो बड़की जीजी, जब जागे तब है सबेरा। अरे या गुठला बहिनी, अरे ये बकतई है हुए कि कजरवा लगाउबू अपने भतीजवन के? अरे काहे ना लगाउब हो भौजी, कजरवा लगावे की ताई तब आए हई अपने घरा से, अब काहे ना लगाउब कजरवा? त या गुठला बहिनी, आवा लगावा कजरवा। कब लगाउबू का, जब शुभ मुहूर्तवा निकल जाए तब लगाउबू? दौड़ बिटिया दौड़, हमरे पोते के बढ़िया काजर लगाओ, मरकहवा काजर। हाँ माई, हाँ, लगावती है। लगावा हो गुठला बहिनी, लगावा काजरवा। का इतना सोचत हया बहिनी? भला हम यही सबके कवन काजर इनके सबके जनाए परे दादा। अरे नेगवा मिले हो गुठला रानी, नेगवा मिले, नहीं तो सोचत हुआ नेगवा न मिले। अरे हमहू चाची बनी हई, दुई दुई लइका का चाची बनी हई, त हमरो त फर्ज बनत है कुछ, हमरो तरफ से नेग रहे बहिनी। खुशी मन से जवन मंगबू तवन दे दियब, बस तू खुशी मन से काजर लगावा हमरे भतीजन के। अरे भौजी, उ बात नाय ना हो, उ त हम जनती नहीं हई, नेगवा दियबू तोहरे सब जनी, आ लियब नेगवा तोहरे सब जनी से, का हुआ लियब ना? कजरवा लगावती हई। मुला हम एक बात कहे चाही थी भौजी, यही लागे। कवन बाती हो बहिनी गुठला रानी, कवन बाती? कवन बाती हो गुठला बहिनी, कवन बात कहे चाहत हिउ? यही लागे फाइनल करा। हाँ भौजी, हम इहे कहे चाही थी कि हमार जवन नियग अचार बाटे, हम यही लागे हमका चाही। हाँ, नहीं तो उधारी कइ दिया कि अगली बार दिया बहिनी। हाँ, जवन नगद नारायण मिली जात है, उहे मिली जात है। हाँ हो बहिनी, उधारी कइ दिया तो उधारी उधारी रहि जात है, भुलाए जात ही सब। अरे गुठली, काहे परेशान होती है? कहो ना तही से कि तै जवन मंगबी तवन हम तही का दियबै नियग अचार, तब काहे नियग अचार के पाछे परी है? कजरवा लगाओ हाली से हमरे दुनो सुगनवन के। अरे माई, लगावती है कजरवा, हाँ, लगावती है। आ तही से माई नेगवा तो हम लियबे करबै। आ भौजाई लोगे से अलग लियबे, के मारा माई तो बीच में बोला ना। हम जानी थी तही का नीक से। अरे हमारी गुठला बहिनी, पहिले कजरवा लगावा, आ नेगवा अचरवा का टेंशन ना लिया बहिनी, जवन मंगबू तवन दिया जाए हमारे सब। हमरे सबका बड़ी खुशी बाटे। अरे बड़की अम्मा बनी गई हम दुई ठी गेदहरन के। काहे ना हो बहिनी, जवन हमार ननद रानी मंगिहैं तवने इनका दियब, चाहे सोना चांदी हीरा मोती जवन मांगे के मांगे लिए। चला तो ठीक बाय भौजी, ठीक बाय, ठीक बाय, लगाई थी कजरवा। हाँ, हाँ, लगावा गुठला बहिनी, देरी ना करा, लगावा हाली। अरे ए बड़की जीजी, ऐसे सूने सपाट लगाई दई है गेदहरवन के कजरवा। अरे जीजी, कुछ गावा बजावा, सोहर वोहर भजन वजन, ते सूने सपाट थोड़ा हुआ था। अरे हाँ हो चटकीला बहिनी, काहे ना। मांगेली ननद जी कंगनवा हो काजर के लगैया। मांगेली ननद जी कंगनवा हो काजर के लगैया। काजर के लगैया हो ललन के खिलैया। काजर के लगैया हो ललन के खिलैया। मांगेली ननद जी कंगनवा हो लालन के, काजर के लगैया हो ललन के खिलैया, काजर के लगैया हो ललन के खिलैया। मांगेली ननद जी कंगनवा हो काजर के लगैया। मांगेली ननद जी कंगनवा हो लालन के खिलैया। बिंदिया न देबै ननदी, नथिया न देबै, झुमका न देबै ननदी, बाला न देबै। बिंदिया न देबै ननदी, नथिया न देबै, झुमका न देबै ननदी, बाला न देबै। झुमका न देबै ननदी, बाला न देबै, झुमका न देबै ननदी, बाला न देबै। नहीं देबै एको गहनवा हो काजर के लगैया। नहीं देबै एको गहनवा हो काजर के लगैया। दुआरी पे बैठी के सासू जी हँसई, अंगना में ठाड़ी ननद मोरी नाचई। अंगना में ठाड़ी ननद मोरी नाचई, अंगना में ठाड़ी ननद मोरी नाचई। दुआरा पे बैठी जी सासू मोरी हँसई, अंगना में ठाड़ी ननद मोरी नाचई। होठन गन मचावे, होठन गन मचावे ओ बरिया हो काजर के लगैया। होठन गन मचावे ओ बरिया हो काजर के लगैया। अरे या गोठला बहिनी, हमरे वही एक्के लड़िकवा केतना काजर लगाइ दिए दिया बहिनी, कभा से जुटी यहाँ। आ यही वाले के लड़कवा के लगावा काजरवा बहिनी, वही एक्के के लगउबू का? अरे लगावती हई भौजी, लगावती हई। हाँ, हम कहो बढ़िया करियरे लगाई दी काजरवा। का हो बहिनी, तब है तो जनाए कि बुआ काजर लगाए हई। हाँ हो गोठला बहिनी। लावा भौजी, लावा, अका एक हरिया करा, अउ एका वहरिया करा। हाँ? लिया हो बहिनी, लगावा, बेहू के लगावा। हमरे भाए है लाला नवा, कैसे सपरी, हमरे भाए है लाला नवा। कैसे सपरी। हमरे भए हैं ललनवा कैसे सपरी, हमरे भए हैं ललनवा कैसे सपरी, हमरे भए हैं ललनवा कैसे सपरी। सासु जी आवई चढ़ुआ चढ़ावई मांगई आपन नेग, सासु जी आवई चढ़ुआ चढ़ावई मांगई आपन नेग, सासु जी आवई चढ़ुआ चढ़ावई मांगई आपन नेग, सासु जी आवई चढ़ुआ चढ़ावई मांगई आपन नेग। अरे नेग चार की बात न करना, पिया गए परदेस, चाबी लई गए सजनवा कैसे सपरी, चाबी लई गए सजनवा कैसे सपरी। हमरे भए हैं ललनवा कैसे सपरी, हमरे भए हैं ललनवा कैसे सपरी। अब भौजी काजर वाजर लगाई दिहे, अब लावा दिया हमार नियग। नियग चार तरताजे मिली जात है त भले रहत है, हाँ, नहीं त बादी मा मनई भुलाई जात है उधारी कई के। अरे रहि जा हो हमारी गुठला बहिनी, का हुआ हम तुहे नेगवई न दियबै, रहि जा, दियती है। अरे या भौजी, हमका फुसलावा ना, जाने कि नाही, लावा हमार नियग दिया यही लागे।